का रे? हाँ मालिक। कौने गाँव से आया है? लतियाई के पुरवा से। लतियाई के पुरवा से केके बेटवा है तै? उ जौन एक ठी भाग के गवा बही, हाँ। उ केके बेटवा या? चुनचुन के। चुनचुन के भैया? हाँ। अरे यार, तू यार कल न लिया गया होता ना मालिश मिलावे, तो यार हम कल यार लकड़ी तोड़ के गांज दी। अरे तो सारे मालिश मिलावे गए रहे तो ओकरे सहेलिया के साथे तू चुम्मा चाटी करत रहा। अरे यार, तू ना करत रहा का अपने मालवा के साथ? तो अभी का कहा था? अरे यार, आज देखा था भूखे रहे यार, कल यार लकड़ी तोड़ के हम गांज दे होई। अरे तो सारे केउ बताया ना। हाँ, मैं बेइज्जती होई जियो ना। हाँ। देखा तू के दिन बताया, मैं दोनों जने चपैया हुई गई। तो और का? हाँ। न तू बताया ना हम बताऊ। हाँ, ठीक है। ना तो सारे मारे लगिहैं ना, गाँड़ी के चमड़ा निकोल लेइहैं। हम जानते ही। अब चली यार लकड़िया तोड़ी, पहले लग्गी हम, हमारा लग्गी, हम पहले लकड़ी तोड़ब। पहले हम लकड़ी तोड़ब। पहले हम तोड़ब, हमार लग्गी है। अरे यार, रस्सिया तो हम ही ले है। अच्छा ठीक है, दोनों जने बांट ले तोड़ के। हाँ, चला। हाँ, चला। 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 अरे, हुआ कहाँ पे बाहर आए पड़ा था? अरे सारे गोड़वा मा तोड़ डाया। देख ना ले चल सका सारे। अरे तो आँखी हमरे है, लग्गिया कि नाही है? तो तू गिरा दे, हमका देखात नहीं है तोका? अरे यार, हम ऊपर यार लड़की देखे लगे यार। अरे, तो यहाँ लड़की देखे आया, लकड़ी देखे आया? अरे वो यार लड़किया देखे आ रही है। अरे कहाँ मतलब यार लकड़िया। लागत आ सारे तोहरे जवानी चढ़त गया है, जब से देख के आया है। टोची कम लेकिन। ये दे, हाँ। देख पेड़े ला पहुँच गए हैं। हाँ। अब यहाँ पे चढ़े। हाँ। अब तू देखे रहा। हाँ। अब तू नीचे से लखे रहा मालिक का। हाँ, ठीक है। हाँ, अगर आवे ना, हाँ। इस तू चिल्लाया ठीक है, हमका ठीक है। कि आवत है मालिक, हम उस कूद जाए। ठीक है। हाँ? अरे सारे ऊपर से कूदबे तो गँड़िया फाट गई। अरे यार, उ नहीं कहे मतलब है। हाँ। निचके डारी पउबे, हाँ। ओकरे बाद कूदब। अच्छा, उतार। ए सर, ना कहा था सारे। अच्छा, चला, चला। हाँ। अरे, हम जानते ही उस तरह उगत निपुर जाबे। हाँ, चला। हाँ, ता ढकला। चला। ए! करे? तो कहाँ दबावत है? अरे, चढ़ावत है यार, कहाँ दबावत है? मैं तो ही चढ़ा दा, तोड़ ले लकड़ी। अरे नहीं यार भैया यार, वो कैसे तोड़े यार? चढ़ा। अरे यार, फिर हमका आराम से ढकेला। हाँ, चला, ठीक है। तू यार दबावे लागत है फालतू में। अय्या। अरे, अरे सारे। हग में आ रहा ससुर ऊपर हमरे। अरे यार, ढकेल दा। बस करा, चढ़ जा, बस करा। उल्टा पेड़ चढ़ावत है यार हमका। का बे रे, चढ़ ना पावता का? नहीं रे, चढ़त ही। अरे ये सारे गण घिसनी लगा लिया। अरे लगावत ही यार। हाँ। देखा सारे ना डरिया उरिया लग चला बा निछुआ। चुप बे, अशुभ बात ना कर सारी। मैं चला उधर करब खाली। अच्छा चला ठीक है, चुप है। अरे, लग जाओ। अरे, ले जाओ, रुको, रुको। जाओ। अब सारे कहेगा। ले बे, ले, ले, ले। खोद दे सारे, घौदवा गिर जाए। कै आम है रे, कै आम है? अरे सारे, वो आम नहीं है भाई, हमार बड़कवा आम गिर जा। अरे सारे, हम कहे आम फरा है। अच्छा ले पकड़। ला, छोड़ा। हाँ ले। छोड़ा लग्गी। ले। इन्हन लौंडों सब लकड़िया चाप देत हा, मालिक हमरे हुआँ छिनराते हैं, रुका जात ही बता के आई था। काम ना हुए। काहे बिना? वैसे। अरे यार, काहे गुस्सात या तू? काहे ना गुस्साई? हाँ, बतावा। और 2 दिन से तोका हमार याद आए तो कॉल करे हाँ। अरे यार, तोहार फोनवा बंद रहत, बतावत है यार, जब लगाई तब। कहाँ लगावत है? हमार फोन तो हमेशा खुला रहत, तू लगौबे नहीं करते हैं। हम लगाई थे, तोका का मालूम है, तोका हम कितना मयाई थे। हाँ, हम जानी थे तुमका कितना मयात है। हाँ। पता नहीं कौन छछूंदर के चक्कर में पड़ गया है। अरे यार, ऐसे जिन कहा यार, कौनो छछूंद, हम तोहरे सिवा केहू को जनबे ना करी, देखो चूर ना जानी। हमको तो भेज दिया हियाँ, हमका देखत ही का कि तू कौनो छछूंदर के पीछे पड़े आ कि नहीं? नाही रानी, तोरे सिवा हम एको चूर ना जानित कौनो लड़की का, जान ल्या। बहुत मयाइत तोका बाबू हम। अच्छा। अउ का, तू जानतिया, तब मयाइत है, जानतिया। हमका का मालूम तुम कत्ते में आता। ए मालिक। हाँ, ससुर गड़िया में डाल दिया। का रे? वह पेड़वा के लगा सब मार लेत हाँ तोहार। का बे? लकड़िया। कौन आया था? अरे पता नहीं, दुइ मिला आ रहे हैं, पता नहीं कहाँ से। तो तोको भगा नहीं पाया? अरे अकेले रहे, हमरो मार लेते हैं तब। हाँ, मार लेते हैं, मार दे, ये मार लेते हैं। हाँ, वह मार देते हैं। अच्छा, लाओ डंडा तो। कई जने हैं? अरे दुइ जने हाँ। तो चल, चल, चल तो। हम ना जाब, हम जाते गोरू के पानी पियावे। अरे पानी नहीं देखा का गैया का? नहीं। तो हियाँ का करे आया तू? तोका बतावे आए। अच्छा, बतावे आया? के तोका भेजेस हियाँ बाटेन? अरे ऐसे हेरत चला आए, हमका मालूम ना तू हुआँ ही जान दा टंकी के लगे छिनरात हो गया। अरे ससुर, कैसे बताया जी? तो का केहू से बतावत ए है? बाबू, रखा, हम बाद में बात करा, वहाँ जाते चोर आए यहाँ बगीवा में। आज 11 बजे आके फोन लगाओ। ठीक बा। बताया जी ससुर, गोरू पानी देखा दिया जाए के। हाँ, जा, जा। और सारेन का। जा, जा, ते मालकिन से बताउबो करब तोहार शिकायत। ई तो सार कहीं से अंडहवा पेड़वा के निचवा है। वाह, वाह सार। का सारेन का रोज हमरे बगिया में पहुँच जइहैं, हमरे यहाँ लकड़ी तोड़ तोड़ सब एकदम चुकई देत हैं। अब की हमार ट्रक कैसे लोड होई? हर साल हम ट्रक लोड करके बेची थे। इनका सारेन का रुका तो बताई, आवत है। अरे बे मलिकवा बहुत हरामी है। अरे सारे हरामी के बातें छोड़ा। अरे उ जौन नकहिया रही ना, हाँ। नकहिया, हाँ। अब जौन लिपस्टिकिया चपोड़ के चला जाए। हाँ। अरे सार ओका पटाए है। क्या बात कर रहा है? हाँ यार, हम जानी थे। अच्छा। हाँ, अरहरिया में गा रहे ने। अरे यार, तू कैसे देखा यार? अरे यार, हमहू जाते रहे रस्तवा कहीं ना। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ। देखे रहा है ना पावे। हाँ। अरे, आऊ जइहे का कह पइहे? हाँ, सही है। ये लग भी हमके गड़िया में डाल दी। और का? हाँ। और ये सार आई भाग बे। अरे रुक, रुक, रुक बे, हमहू चलब, हमहू चलब। करे, ई बताओ, लग गया ज्यादा मोट तो नहीं ना? काहे का मालिक? अरे ससुर जौन हमरे डावे कहत रहा। अरे मालिक, गलती होइगा, हम आपका नहीं कहे मालिक, हम तो उही से कहत रहे मालिक। आ तो ससुर नीचे आवा, तोहार बताई हम, नीचे आवा। अरे मालिक, का बताऊगा? अरे नीचे आवा तो बतावत ही हम, आवा। हाँ, आवत है मालिक, मारा ना मालिक। नहीं, नहीं, नीचे आवा। हाँ, आवत है। हाँ, आवा। हटा रहा। मालिक मारा ना। मालिक मारा ना। मालिक मारा ना। का रे? हाँ मालिक। कौनो गाँव से आया है? लतियाई के पुरवा से। लतियाई के पुरवा से के के बेटवा है तै? उ जौन एक ठी भाग के गवा बही, हाँ। उ के के बेटवा या? चुनचुन के। चुनचुन के बया? हाँ। पहले मुँह आओ तो। तै कैसे पूछे रे? मालिक ओनही कहन चला तोका तोड़वा दी लकड़ी। अच्छा, हाँ। पहले मुँह आओ। तै वह तोका कहन चल लकड़ी तोड़वा दी? हाँ मालिक। तोरे बाप के या बगिया ही? नाही मालिक, कहन हुआँ के मालिक बहुत नीक हउँ, तोड़े देथी लकड़ी। यही पे हमारी गाड़ी में लग्गी डावे जात, डाल दे। अरे नाही मालिक, उ तो ओसी कहत रही हम। कैसे पूछ के आए रे तै? नहीं, गुड़िया कही कि जा मालिक के तोड़ लहा, ओकरे बाद अगर कुछ कहे ना तो हमारा नाम बताए दा। के भेजिस तोका? गुड़िया। का कही? कहिन जा, अगर तोका ठाकुर साहब कुछ कहे ना तो हमारा नाम बता दे, तोका छोड़ दीहैं। कहाँ है गुड़िया भाई? आए घरा पे। झूठ बोले सारे, देखा था? नाही मालिक, हम सही कहत ही। पूरा हाँ। जाए जान ला, झूठ बोल्या करता हो। हाँ मालिक, अब जाई हम? नहीं, कही था आधा घंटा में आके बगिया मिले हमसे। ठीक है मालिक। और सारे अगर झूठ बोले अगर। नहीं मालिक। जा सारे, का बताई, तोहका भेजे यहाँ के हो, नहीं तो बहन तोहार तो आज हम चमड़ा उकेलित गाड़ी के। जा सारे, अरे सब चुकाई दे, सारी लकड़ी तोड़ ले गए सारे, कि हमार ट्रक लोड ना हो पाए। का सारेन का। आओ, मिल ली तो जाइए।